हमरे लगे बोलू जिन, ये बैठी। तू हमरे लगे बोलू जिन, ठीक है ना? एका चढ़ावा। ज्यादा। एका चला चढ़ावा। ज्यादा। एका चढ़ावा चला। तू पेड़ चढ़ावा, अच्छा। चला। पेड़ चढ़ावा। हाँ, बताई। कहो। का बा? कहा थी तोका देखात उखात ना, आलू लागत गया खेते में। तो का करी? जाए तोका आलू उलू लगावे के, सब के वही में जुटा बाटेन बाबू। अरे। आलू लगावते के पियरा ना पछोरते, हम ना काम करते ही का? तब तो जब होई जे खोद खोद वहीं लइ जाए के उथम भुजबू। हाँ, भूजब तो हइये। तब कहाँ से भुजबू जब देबे नहीं करिए ना, उसे लगावत आ कहें देबे नहीं करब। कैसे ना देंगे? हम पियरा बनावत है के तेल बने, केउ खाए ना का? खाना ना खाइए केउ? पहिले बहरे काम के लिए कर, तब घरे करा कर, ठीक है? घाम रहा नहीं हो तो जरूरी बा पियरो बनाओ। सुबेरे हम जब जात रहे, तब से उनका से देखे लगा रहे, अबे तक के काम करता, मगर तू मुँह दिखाए ना पड़ू। हम पियरा बनवत रहे, घरे काम करत रहे, हुआँ अकेले चली जाए, सब तो जुटा, हमार जरूरी बा हुआँ जा। और का, सबके लगवा ले तू, ओकरे बाद घरे में आराम से बैठी कर तू ही सब। एक बोरिया पियरा बनाए, अच्छा, 1-1.5 घंटा से पियरा बनवत है, बताओ ता नाई दे तो। चला ठीक है, एका रख द्या, बाद में बना लू। चला थोड़ा बहुत जोन बचा है लगवा ले, नहीं मिले उले ना, ठीक है? चलिए अब घामे में आलू लगवावे। चला थोड़े से बचे बाटे, एक पाती बची रहा है, वो लगवा ले बचे बस। ये कैसे छोड़ दी? एका रख द्या, बाद में करूँ। चल अब। नहीं, आलू उलू देंगे ना, का करबो? चल, अच्छा, सही है, ठंडी में आलू खाए में मजा आवत। चल, तू अगो अगो चल। आवा। जब चल ना पाऊ तो आगे आगे ना चला करा। चला, एक मारा तोका आगे कई दिन ना। रखा जल्दी जल्दी, देखा धूप बहुत ज्यादा होइ गया, हमरा भूख लागत है। हमरो भूख लागत है माऊ, बिना खाइन पे आए ही, का करी? हम तो एक पीरा सुरतिन खाई के आए ही मल के। हम तो उहो ना खाई के आए। जल्दी भर रखा। हटा बाबू। ले रख दी। चला, बगल हो। तने बचाया, वो रख दे। हाँ, एक ही हमके प्रसाद और साथ बांट दे। हमका लागत उही की ना, इहो चोट्टी नहीं है का? नहीं, करत या कमो, 10 में धुपिया बहुत ज्यादा होई गया ना। तू ओ नहीं पक्ष बोले। धूप बहुत ज्यादा, दिमाग काम नहीं करता। सही कहा था। जो बीड़िया 2 बंडल लाए रहे, खत्म कर दिया कभी यहाँ। अरे बेटवा, हमार दो बीड़ी बची है बस। और हमका लाग छोटको चोरा चोरा पियत का। अच्छा ना भाई, संजय गई थी तब लेके आई थी, ठीक है? हाँ। लाओ बाबू, हटा। एमू लाओ फरुआ। के है चला आया है यहाँ? हाँ। अरे यार बाबू, तू तो गरमाई गया दादा। का करबे फरुआ? अबे तक काम रहत ना दिखाई पड़े ना भाई, देखा चला आया। एक काम करा, आलू जल्दी जल्दी रख दे तो। कहा तही, हुआं से क्या दूरबीन लगा के देखत रहा, का तनिक बचा है चली। नाही बाबू, हम कहे जानता बुढ़ापा के शरीर ही हटे, थक गए बे, चली काम हम करवा ली। अच्छा, जब इतना रहन तब तो नहीं चलाया भाई, कैसे चलाया? तब घरे पैसा कमाए, पैसा। तो पैसवा कमाना, ला बियोना के पैसवा दे दे जो लाए हैं। काम ना मिला बाबू। साथ तो पहले लइके उबे साथ दे बिना। मैं देखा, जौन है ना बोल पाइए, वो कहन बोल देंगे। बराबर। बाबू जानता, तू ये काम करी, तू निकल ला ये से बेटवा, बस मूड गरम है भाई। जा। नहीं। जा घरे आराम से खाना पीना खा, जा। अरे लगावे दा बाबू, बाबू फरुआ ले ले, मरता काहे नहीं डुड़ैया? तू का करे आया है? आलू लगावे। आलू लगावे आया ना? हाँ। जा तू पेड़ी चढ़ावे को, तोसे हम अकेल पेड़ी चढ़वाऊब। हाँ, पेड़ी चढ़ाऊबा, आलू ये इतना बा लगवा ले तो जाई बाबू। नहीं, आलू जिन लगावत। सुबेरे से 12 बज के अबे तक ना आए, ठीक है? अब देखा तू डुड़ी बची है, का मतलब है, हमार नाम करी है। अरे बाबू, हम घर में काम करत रहे, पियरा बनावत रहे। ऐसा करता ही ना, हाँ। अगर ये पैसा दे देता, ठीक है, जो लगाए यहाँ। पैसा ना दे पाई है, कहाँ देंगे पैसा? लवा बाबू, मारी तोरे बवासीर भया, नहुरबा दिक्कत होई है। नहीं, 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 हमरे बवासीर भया, हमरे रहा दे। हाथ जोड़त है तोसे हम। जा तू घरे, बहुत पैसा लइया, लइया, कोनिया, कोनिया खाता में जमा करता। निकला यहाँ से। बवासीर के 1 रुपये दवाई के ना दे। हाँ, हियाँ आया हमारे बवासीर का इलाज करे। दे रहे तो बाबू पैसो हम अपने घर से लाई के। अपने नैहर से लाई के दवाई कराए रही नहीं। तो तोहरो बियाहवा का फ्री में करे रहे का? पैसा लगाए रहे। चला हियाँ। बियाहवा करे, रोटिया बना के तो देता ही। अरे बाबू, लवा कह दिए। तो ये हमका ना कमा कमा लिया लिया देत हैं। पूरा इनका खर्चा देखत है। हम आऊ तनका खर्चा देखत ही। के के? इनके। तो खर्चे के तो देखत है, तो का कर हियाँ आया है? सोवले, चला। ये माँ मौक चाही ना, आलू ये लीजिए। घर में सब्जी अब्जी ना लाउतन बाबू। सब्जी अब्जी सबके ताना मारत है, क्या बताई हम? सब चीज लावत है। तू। का हम एकर लेखा आई थी या तू एकर लेखा थे बाबू? लो बाबू, लावा, लावा, लावा। फरुआ ना छोए ना बेटवा, बहुत बात बिगड़ गए, गुस्सा में बहुत आई हम। अरे बाबू, दइ दा लगावे दा, तुहू बुढ़ाई दा, छठिया जात है। हाँ। इनसे पेड़ी चढ़वाई लेत ही। इनका ना आलू ना 3 बजे रात तक खुदवाए के घर में लाई चल धइले है। ऐसे पे आलू आई गई हैं। ठंडी आई है, ठंडी में 8-9 बजे पहले अपन सब उठा ना जा सोई के। हाँ। चढ़ावा। सुबेरे सुबेरे खोद बाबू पीछे जा, तनी के चढ़ावा दा पेड़िया। हट जा ना, मार दे, गोड़वा वोड़वा कट गया है। देख ले बाबू का कहता है। का कही हम? आज खड़ी होई गया मूरत, ऐसे काम नहीं करे क्या? सुबेरे सुबेरे। तू करे है कि का? तू करे कि वो यार ही करे? इस तरह गरमाना। नहीं, घर में तू करहु करे। सवेरे से आया है, करत क्या है? कौनो काम ही करत ना है। बाबू, घर में हम करत रहे, खाना बनाए इतना, और पियरा बनाए, झाड़ू पोछा करे ही घरे में। अरे राज बाबू, का मतलब? अब ही कमो कर जाइए, खाइए ना का? ए बेटवा, नाम ना करा, नाम ना करा, नाम ना करा, ये हटा। ए बाबू। हटा, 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 हटा। बाबू, लावा दे, ना हमका प्रधान के लगे जाए के पड़, फिर हिस्सा बंटवाइए भी। का करिए प्रधान तोहरे? आज हिस्सा बंटवाइए और का? हाँ, हमार बेटवा है, कौन का है? अरे तो आए, तो आए बाबू, तो आए। बांट दे बाबू, हिस्सो बांट दे, रोज से के चैन से खत्म रहे, छुटकारा। हिस्सवा बांट दे, चाहे जौन बांट दे, लेकिन अलुइये ले। अलुइया ले, हिस्सवा ले, कौने हिसाब से बात करवत है यार? बतावा, हम ठंडिया में का खाबे? अलुइया लेके रहा तो पहलवा काहे ना आया हो? पहलवा घर में खाना ना बनवत रहे, काम ना करत रहे हम। अब काम वाम ना, अब खेते काम जानती है, इतना धूप वूप है, हम सब करे ही कि आलू का कमाया है, ठीक है? अच्छा, तोहरे हमका लागत दिमाग ज्यादा लागत है। हम बतावत ही, एहमुर देखा तू पीछे में के इतनी बड़ी डुड़ुही देखत या ना? हाँ। जब से डुड़ुही पाती है एक काम करा, अरे का समझौता वाली जहाँ बात किया, तू बाबू, तू तो लगा रहा ही में। लगा रहा। हाँ, हिस्सा आधा लेबै करब, जितना तू लगाया, वह आधा ले ले हम, दे दे हमका। देखा बेटवा, बिया हुआ वही खरीद के लेके आए, हम खाली मेहनत करे ही बस। एक काम कर, फिर कह देता है, मेहनत का पैसा दे दिया हमका। और हम ना करत रहे। मेहनत के पैसा इनके दवाई करवाई दी थी, बीड़ी तमाकू हो गया था। वो अगला हमका सुरती बीड़ी सब ले आके दिए थे कुर्तम मरे। अब ओका ज्यादा हमका बात माने के पड़े। ठीक है। तू तो बस उहे जाए घरे में बैठा रहत है, ओकरे बाद सोवे चला जात है। लो बाबू, एक काम करा, काम कइ देत है, ओकरे बाद जौन तू कहबा तो नहीं, वहाँ खड़ा हुआ तू पहले। दवाई के पैसा हम दे, बीड़ी सुरती के पैसा हम देत रहे कबो कबो, ये दे देता हमके बहुत मान होई। रोज डेली देता, ओकर नाम हो, सही एक काम करा, वो फिर का पाँचों अंगुरिया बराबर ही है बाबू? पाँचों अंगुरिया बराबर नहीं ना, लेकिन कुछ तो एनहू कमी है। हाँ, ठीक है। अरे बाबू, जो जितना कमाए हुए दे। सुनो पहले, इतनी कमात है? बात करा, बात करा। जाए खुआ, इधर चला। ठेका ले ले, मोटा रकम कमाता है, का करता है, कहाँ ले जाता है, क्या कर दे? पता ना का करता है। अरे बेटवा, तू तो, तू जा। जा, जा बाबू, तू तो अपने बेटवा के हाथे छीनत है। जा, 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 अब तो हिस्सा ही बांट दे, तो है बात है खत्म है। अबे जवान आबे, एक आदमी काम ऐसे बहुत करत है ना। जा, जा तू। इनके कहे सब करत है बाबू, बताओ, एक बेटवा के हाथे फरुआ छोड़ लेता है। काम करे कहाँ, हम तोहका खेतवा देत ही, जा यार, अपन जोताई बोआई ले। ए बाबू, लावा हम मारी, छोड़ा, बैठा तू। अब देखे हमसे कैसे छोड़ा थे। हम मारा। बतावा। बाबू, एक पकड़ गया। एक सब काम खत्म करो। छोड़ा, एक बेटवा इनका दई दे, मारे चली जाए अपने से। देखा बेटवा, पतोह छुए के ना चाहिए। अब मारत क्या है, टुड़ुई बचा है, वही के मार ले ले। चलो ठीक है, मारे जा, मारे जा। हाँ, और सुना। कैसे हेलो, नहीं? हाँ हेलो, बाबू, हेलो, हाँ बाबू, हाँ हेलो। बाबू, बोला, बोला। ऐसे बैग दबा के जब जात हूँ बाजार ना, हाँ। पहले आपके झोला तो है पकड़ा वैसे बैग। हाँ, ठीक ओका है। हमारे पहले ऐसे खरोरब का है हमारे। ठीक है, ठीक। तो कोने कोने उड़त क्या ना, ये ना हूँ, हुआँ इतना पैसा कमाई है, काज नहीं का करिए, ये बताओ तो पैसा ही नहीं पाए, बताएं कामे करे है। का धोतिये काट लेती हैं। देखो, नहीं, धोती ना काटी। बस करा। होई गवा। होई गवा ना? पेड़ी चढ़ावे के रहे। ठीक है, पेड़ी चढ़ा चला, यहाँ से निकल ले, अच्छा। काम कर, निकला ना, का पूरा समकिया है लो, ठीक है? ओकरे बाद आऊ, हम सब चलते हैं। रुका रहा। का है, मैं समकिया है? सुना, सुना, सुना। देखत ना आया कैसे भैया, डुरुई आटे मारे यार। ये पेड़ी चढ़ा के सही हो जाए बाबू। नहीं, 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 नहीं। अगर जे जेतना डुड़ुई समकियाई किया रहे, उहे ओतना ओके यार, आ जे कम कर पाए रहे, ओका कम मिले। ठीक है बाबू, हम समकियावे चलते ही। बतावा ले, सबेरे से हम आए के हम अटक के मर गए, दोपहर हो गए, इतना तेज घाम लागत है। आई दुई पेड़ी चढ़ाए दिए, बस इनके आधा हिस्सा हो जाए। जाए दा इनका सबे, हम एको कमवे न करब, बैठी रहब ऐसे नहीं, अकेल करिहें। ठीक है बेटवा ना? हाँ, हाँ, जल्दी जल्दी समकियाऊ, ज्यादा समकियाऊ तू। आ तू कहाँ जाता है? हमहू समकियाऊ ली क्या बाबू? तोसे ऐसी नहीं मतलब, तू साथे चला घरे, तोसे हम दूसर काम ले, इनके दोनों जने के इंटरव्यू लेत ही बेटवा। चला ठीक है। चला, फरुआ ले ले बेटवा, चला। चला खाई हो जाए, भूख लगी। और जितना ही दोनों जने करे रहबू, उतना ही मिले। चला। ठीक है। बतावा, हमार बुढ़ौने इतना हरामी भी घामा में हमका सबका कई चला गा बाटे। चली समकिया ली जल्दी जल्दी। अरे माई हो, चलते जल्दी जल्दी हम समकिया ले। निहुर के समकिया बहुत अच्छा बन। ठीक से समकियावा, हलबल हलबल जिन करा। तू का हमार माई हो या का, जौन तू हमका सहेजत है? जौने समझा तौने यही। बैठे रहो चुप मार के, बता देते, हमसे बोलू ना। बैठी रहबे करब का, करा अपन। तू इतनी डाइन यहाँ ना, घर में झगड़ा लगा देती है, हम सारा दिन घर में काम करते ही तो नहीं। तू बहुत नीक या, हम डाइन सही तो की। डाइन तो है ये यहाँ। अबहीं कहीं जौन दुपहरिया मा आए बाटू। नहीं, घर में ना चल, खाना बनाई खाऊ जिन हम आबा। काहे ना खाबे? हम बनाई थी, तू ना खाबू? कैसे खाबू? तू आलू लगाया, काट के आलू जिन ला। हम बनाई थी, तू ना खाबू का? बुढ़ऊ झगड़ा लगवा दीन, बतावा, इतनी डाइन ब्याई। पूरा ये सब समकिया जाबे, आ ठंडी में आलू हमका ना मिलत। देखा का, एक एक जनक नहीं, अद्धा से मूड़े फोरब सबके। एको न पउबू, एक आलू न पउबू। करा। अच्छा, तोहार राज चलता है, तू न देबू। हमार राज चलता है का, तोहार राज चलता है का? इनका बाबू बैठा है, गा हियाँ हमसे लड़े, चली जाओ, नहीं मारब ही सब है ना। मारा। हो जाबू। मारा। आए हैं हियाँ हमसे लड़े। तू खुदे आए यहाँ लड़े, वहीं कहीं दुपहरिया में जो। जने हमका ये घाम में छोड़ के चला गया ना हमार बुढ़ौना, बतावा। हाँ, घाम इतना लागे ला। नाइंसाफी करता है। चला बुढ़ऊ, तोका बना के देबे, तोरे बावसीर ना है, फोड़ा हो जाए तोरे गाड़ी में, घबराया ना। ई घाम में हमका परेशान कर रहे हैं, एक तो तबीयत ना ठीक है। का करे आऊ हू, तबीयत ना ठीक रही तो? नाम करे आऊ हू? तोका देखे आए ही। एक पेड़ी चढ़ा दी तो आए, अब घामो लागे लागे इतनी जल्दी इनके हो। और का, घाम तो लगता है बा, तोरी के ना ही का रे। हमरी की ना का रहबू तू? हमरी की ना का इधर जानी? घरे में बैठी ही, बैठी यहाँ घरे में सारा काम करे ही, घर कई के आए ही। उहे दू आलू मनई लगा खाना ली, बनाई जब चेत ली ही। दुई मनई यहाँ बनवे के पड़े, पता चले, ठीक बा? नाही का बनाई, तू ही ना अकेले बनावत हू का? नहीं, अकेले तो आज बनाए हम। तो अकेले बनउबे करबू, हम तो खेते में आ रहे हैं। अच्छे से चढ़ावा तनी के। करे ते बैठी है, हमारे वो माई ओई बनी है का? चल काम कर, चल। अब वही करबे, हम सबेरे से आके करती रहे। चल, एक चढ़ा पेड़ी, अच्छा। अब वही चढ़ा ले तू। हम काम करत रहे चढ़ा ले तू लहू। चढ़ाउबे। चढ़ाए कहीं से। ना चढ़ाउबे, ना चढ़ाउबे, जा भाग जा, जा। ना चढ़ाउबे, जा भाग जा यहाँ से। कैसे चढ़वाई ले तू, जा। बतावा ले, हम चढ़ात ही अकेले आए कि माई बन के बैठी यहाँ। बैठी रहबे करबे, का करे ना आऊ? इतना डाइन यहाँ जब से आई के बा, मारे बा घरे में आग लगाए देहे बाटे। अब तू का करती है आज ये पहाड़ कइ देहे बा एकदम से। चढ़ावा अकेले आपन, ना चढ़ाऊ, ना चढ़ाऊ, चलते बैठा आराम से, ही देखत तो का। अरे मोरे राम हो, एकदम पगलवा दे बा। एक तो हमार जियरा एकदम उबियाए के बाटे, हमका कतो लेके चला जाते नहीं तबो। चली ना जा, साथ छूट जाए हमार। सुकून से तो रहबे कम से कम। हमरे लगे बोलू जिन, यहाँ बैठी। हमरे लगे बोलू जिन, ठीक है ना? एको चढ़ावा ज्यादा। चलो चढ़ावा ज्यादा। एको चढ़ावा, चलो। पेड़ चढ़ावा, अच्छा। चला। पेड़ चढ़ावा। बताई, चढ़। हम चढ़ावा नहीं, चलो चढ़ावा। पानी का बा नौटंकी लगाए है, हैं? बाबू, रोक लिया। का रोक ले कौन? बाबू, इतना हम चढ़ा रहे, जब तो बताए गए, जब से इसे बैठे बैठे लड़त ही आए हमसे डुड़ुई पे। अच्छा, पहले पहले हाँ, अपन डील तोहन सुन। हमका एका बताओ, तोहन केतनी डूढ़ी तय चढ़ाए, केतनी डूढ़ी चढ़ाए? हियाँ से लेके हुआँ तक पूरा हम चढ़ाई बैठी बा जब से गा हा। हमका? हाँ। हियाँ से हुआँ तक? हाँ, देख ले, कैठे चढ़ाई, हियाँ से हुआँ तक चढ़ाई। कई डूढ़ी आते हैं अपन के? गिनी? हाँ। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10 ठे चढ़ाई। ए बाबू, देख ले, जौन चढ़ाई है, उ जना के ये तीन डुड़ही चढ़ाए हैं, बस देख ले। बाबू, तू देख ले, कहाँ चढ़ाई, मोट मोट डुड़ही सब बनी बा। अबहिन हमका तू यही तरफ मिली रहू कि यही तरफ मिली रहू? हमार दिमाग थोड़ा मोटा हो गया। हमो तरफ मिली रहे, हुआँ मिली रहे बाबू। हाँ, हमका यही ताजा तीन डुड़ही देखाता है, और तू हमका आवा, आपन आईना लगाई देखावा हमका, आगे कहाँ हरियर माटी रखा अरे, इतना तेज धूप है, जो सुखा न जाए, बताओ तो, हाँ। 10 डुड़ही ने? हाँ। ठीक है, हेलो, अब जितनी डुड़ही बचत है, हाँ। सब तो या, ठीक और इनका उहे 10 डुड़ही है, ये 10 डुड़ही में एक आलू न दिहू इनका। ठीक है बाबू। ठीक है ना, अपने फंस गया है जाल में। हल्ले सुनवा धनिवा बोबना, हमें से एक पाती ना नोचे देब इनका। जितना लगाए रहबो, जितना हम शर्त में पूरी करे रहब, उतना ही मिले तुहू का, उतना ही नहू का। चला ठीक है, हम 10 डुड़ी खोद लेब ना, 10 डुड़ी के सेवा कर लेब ना, तो पूरा से ज्यादा फायदा कर। हाँ बाबा। गौछवा दे दे, जाई नहा ली। अरे यार, तू तो गौछवा हमारे। असल में चड्डिया मा फटी है, हलवा जा। सुन, चला जा, धोती लपेट ले, हमारे हुई धरी होए। गौछवा दे दे, जाए लपेट के नहा ली। का कमाने इतना दिन जो हमारा धोतिया ले चला आया? ई बतावा, तू अंगौछा ले आया, हियाँ हमका डुढ़ुई एका संवारे कहि दे, यहाँ देखत ना, हमार तबियत खराब है, आ एका संवारी बैठे बैठे ही लड़त बाटे, हम रहब ना, हमका लिया चला हियाँ से। कहाँ इनका डराइ के भाग जाबू तू? आलू न देबी, न देब, खा पिए पहाड़ करे यहाँ। चुप रह सारी, आलू तोहार होइए। ठीक है बाबू। देख ला, तोर बाप है नीन। दुई आँखिया का हो तोरे? नाही, आधी है। सारे नहीं के पागल। तब ऐसे बोल नहीं ना, ऐसी नहीं पूछ पाता, दोनों मिली ऐसे ऐसे जौन म्यूजिक मीजा करत रही ना, मैं ये पटकी पटका। तो एक काम कर, तू दोनों जने शांत कराई दे। का शांत करा दिए? इनका का हम पकड़ी? आलू तीन पाती हमका दे, तीन पाती इनका, बात खत्म। तीन पाती बाबू। नहीं, जितना चढ़ाए हैं उतना ही दिया, बाकी जितना है सब ये ले जाए। दुई पाती दे दे, चार पाती उनका दे दे, हमका दुई पाती दे दे बस। पाती दे दे, हमका से एक एक पाती खा बहुत है। तीन पाती तू ले, तू एक पाती तू ले ले, एक पाती ये ले ले, एक पाती वो ले ले। दुई पाती तू लेबे? दुई पाती हमारे से एक दे दे। बहुत होशियार है, बिया वो अगला लगाए। तू खाया ही में। चढ़ाए सगला। तू आया एक डुढ़ुई चढ़वाई के। बराबर हिस्सा अरे बाबू, ये देखा था। बात सुन। कंपनी से फोन होता, अंगोछो दे, हम जाते नहाए। अरे यार। चल, चल, तोहन घरे चल, हम सारी अलुइया हम खुद लइ जाब, तोहन के मालूम नहीं चले, सब बेच नहीं आओ। चल, ठीक है बाबू। हमका गांजा पिए के हमें आए, चल। बेच लेता सही रहा। हाँ, चल, खेतवा बेच जाऊंगा। भले बेच दो।